तू, अलगइ रहब हम। जा देखी का उखाड़त है। अरे बुढ़वा लाके मुसीबत गरम पानी दे बहू मैया। मेकअप निहारत बाई, हम्मै जिए ना देत बाई। देख ना, देख ना। कहिए बकचोदवा सारे। बराबर 36 कला, कैसे तनी भर में कला देखावत है ना अपन। अरे। हमरो रोवई आवत। अरे जाए दी, जाए। जाए, जाए। इन्हें तो नौटंकी करे। हम कुछ ना जानी बुढ़वा, आज फैसला होए के रही। अरे तो बताओ, का चाहत है ये बताओ। हम इहे चाहत हई, ई आपन बनावे खाए, हम आपन बनावे खाई। अरे मोटकी भैंसिया, सीधे सीधे कहो ना, पतोह के संगे हमार न चली, अलगे रहा, तोर भरत नाई बा, इतना बड़ा चार रोटी खात है, हमका दुई रोटी देत है। देखा, देखा, ई शरीरिया ही बतावत है, के दुई रोटी खात है, के चार रोटी खात है। तोहार बाप मामा देव हमके खियावत बा। अरे जाए दे रे, अरे जाए दे। अरे छोड़ दे तू। एक ठी छाता रहा, उहो दइ देहेन मंगनी। अब उ नदीगाड़ा लइगे, तोड़ के लाइके धइ दिए। अब बताओ, हेरत हई बहिनी, कउनो छाता वाला आवत तब बनवाइ देइत, लेकिन कतौ देखातो त ना बा, दूर दूर तक ना देखात ह। बतावा, अब अइहें छाता माँगे त देबो अब ना, हमार चीज लइ जइहें, तोड़ तोड़ लाइके धइ देहें, नदीगाड़ू लोग जइसे खरीद के दे रहत हैं। आ एक ठी हमरे बुढ़वा नदीगाड़ा पतोह लियाए दिहे बा, गोर चमड़ी देख के नदीगाड़ू ला रहेन, उ रोज ओढ़ के सूती बा। अब बतावा बहिनी, हम बर्तन माजी, खाना बनाई, खियाई, आराम से ओढ़ के लइके सूती। आ हमार बेटा, वो मौगा मोर मामा, अरे गोरू भैंस होतिन त छोड़ के साँड़वन की नाईं हाँक देत, जातिन अपन दिन भर इउली इउली करतिन, लेकिन उन तो हइन पतोह, उनकर त कुछ हम कहू ना सकित। अरे बहिनी, हम बड़ा परेशान हई। आज हम अपने बुढ़वा के ना, आज आवे उनकर देखा कैसे मसाला पीसित है हम। उनहु का जनिए, हाँ, बुढ़िया कौने में के बाय। हमरे जीव के कबाहत लिया के बांधे बाटे, ठीक का जनी कहाँ से। गाँव समाज के जनवावत हउ का बैठ के दुआरी? बैठ के जनवावत हइन। चार बेला बनाए बनाए देत है, ठूसत बाटिन, तबो इनकर भरत ना बा। एक दिन दुख तकलीफ कैसे मुँह ऐंठत हइन, भगवान करे मुँह में डाढ़ा लग जाए तोहरे। ये मुँह से बोलिए ना निकले, मुँह ऐंठत हइन। भा हइन कोई हमने के दुलहिन, बतावा, बैठ के जनवावत हइन कि मार पतोहिया ऐसन बा, वैसन बा, लाज नाई लागत होई, इज्जतिया तोहरा ही घर के जाई, समझू? तोहार भाई बाप काव दे देहे बाटे, लाद के आए बाटू, जौन सूती बाटू तान के, चूल बर्तन हम करत हई, बने के तोहका हम देत हई, ओए नदीगाड़ू फूला बाटन तोहार ये थोबड़ा देख के, हाँ, ऐसे काम ना चली। हाँ, पड़ोसन से त कहित नाई हऊ कि अउते मोहनी मंतर कइ देहेस, भतार एकदम बस में कइ लेहे बाटे। कवन भतारे बस में करे बाटी? देत लेत ना बा भतार, कहाँ से बुढ़ऊ कमाई के लावत हन, केकर कमाई खर्चा चलत बाटे? देखत है रात दिन तोरे गोड़े मुड़े त बैठा बा। हमहू का कहते पूछत बा, "माई तोर का हाल बा?" काहे ना? हाँ? बिना पूछे ऐसे सज सवज के ठाठ से घूमत हऊ। हम तो झुरान जात है, अब तो उहऊ खटकत बा, जवन हमरे लागे तनी उठ बैठ जात है ना, उहऊ खटकत बा तोहरे। और रहा बात हमरे भाई बाप के ऊपर हरदम चढ़ के जात हू, नैहरे काव देहे हन, काव देहे हन, ताना मारत हू। ई बतावा, ले लेहे रहू नोटिया त कहाँ से देतेन? गिनाई त लेहे रहू 4 लाख। मंगना ना देहे रहन, हमहू घर दुआर देहे बाटी, अपन बेटवा देहे बाटी, अपने घर में रखे है, जैसे मंगना ना देहे बाटे। हाँ, तोहर भाई बाप बड़ा देवे वाला बाटे। काव कमात हन, कवन सरकारी सर्विस करे हन, तब नोट मांग लेहे रहू कि हमें 4 लाख नगद चाही और जवन सामान देहे हन, देहे ही बाटेन। और सुना हे, निहारे तो जिन हमार पहिरब ओढ़ब, हमार मनसेधू कमाए के हमका देत बा, तू केहू हमार निहारे वाली? बड़ा तोहर मनसेधू बुढ़ऊ कमाई के देते बाटेन, बुढ़ऊ के चले भर के हिम्मतै ना बा, ढर ढर हरदम करे रहत हन दुआरे बैठ के, हग मूत देत हन चड्ढी में, चले भर के पैरुख नाई बाटे, खेते में पहुँच जाए हगई। और चड्ढी में हगई चाहे कच्छा में हगई, साफ हम करत बाटी ना, बाटेन हमरे संगे ना, तोहर का छाती जरत बा? तू तो बनाए खियाई बापा भवा। पतोहिया एको बेला ना धोवत, एक आध दिन धोए देइहें, कचार देइहें, तो बहुत अपन लुगरा खुदे ना कचारा होते। आज आवे दा, आज बुढ़ऊ का आवे दा, आज बुढ़ऊ फैसला करिहें आज। इतना करे के बाद जब हमार ई घरे में इज्जत ना बा, त हम तोरे साथे रहबो ना करब, समझू? लेक भतारे क अलगाए जब ना, तब समझ में आई। अब भाई रहे कदर नाई बाटे, केतनो करत है ना, नाम एको पैसा के ना बाटे। आज बुढ़ऊ फैसला करिहें, बुढ़ऊ जवन लियाए बाटेन तोहका उजर की चमड़ी देख के, वो नहीं फैसला करिहें, हम ना करब, हम तो बने उबियाए के बाटी। आज बुढ़वा आज ना फैसला करी तो आज बुढ़वो कचरब आ तुहू कचरब। हाँ, अपने तो बुढ़ऊ के ऊपर चढ़ के रहत हू, और हमरे लगे उन तनी से बैठी है तो कहबू मोहनी मंतर कह देब, हे ही कह देब, झराए फुकाए कोझा बैदे के लगे ले जाए मोह लेहे बाटे। अपना कैसे चढ़ के रहत हू, तब नाई? जब हमरे लगा नाई बैठत, त हम का जानी हलिया। हाँ। जब हमरे लगा उ बैठत, तब ना हम हलिया जानी। तब ना हमार बेटउआ हमसे कहत है। हाँ, बैठबे करिहे सब दिन तोहरे लगा। तब तू ही रहि गए होतू, हमें का करे लेके चली आऊ पतोह बनाई के? अरे ना जाने। तू बेटवा के बियाह शादी। ना जाने तू ऐसन छछुन्नर आइ जाबी। छछुन्नर कहत हईन। अपना का जानी कवन हाथी भैंसी से कम बाटिन। जहाँ चले त लागे कि भैंसिये आवत बाटे, पों पों करत। आई हो मैया, अब त ई हमार मोटापवो निहारती बे, हमार शौक सिंगार निहारत। अब फैसला होई के रही। पतोहे के रहत बे कुल शौक सिंगार करत हौ, तोहरे लाज ना लागत त निहारी ना, उहै कहा ना बाटे, पतोहे के आगे बिटिया भा है नेन। अरे हमारी माई, जब हमार बुढ़वा पहिरावत हम पहिरी ना रे, तोरे गोड़ के तरे रही। त पहिना ना, त का हमार देख के सुलगत हौ? का तोहरे भतारे के कमाई हम पहिनत हई? बुढ़ऊ कमाई पहिनत हई, हमहू त अपने भतारे के कमाई पहिनत हई, ओढ़त हई। हाँ, जा आवे दे बुढ़वा के। आज बुढ़वा फैसला करे। आज होई के रही। आ ते आपन देख, हम आपन देख। झोंटवा मन कहत बीन के मारी। भैंसिया हरदम चढ़ी रहत है, बनाए बनाए देत है तो। मार के किनारे लगाई दी, बतावा ले। भैया काट के फुटना मारी नहीं, बताए देत है। बिना खियाए, खियाए बिना गाँव भर जनमावत बाटिन। तोहर झोंटवा ना ऊपर के जा बुढ़ऊ से बोलाए के अलगे करवाए दहु, अलगे रहब हम। जा देखी का उखाड़त है। अरे बुढ़वा लाए के मुसीबत गरम पानी दे बहू मैया। आवे दा आज नदी गाड़ू के, आज हम इनकर कुल करम कई के छोड़ब। बताओ, ई मामा मरवावत बा हमका। करे सड़वा मामा, तो कई दिन बदे पैदा करे, 9 महीने जियाए खिया रे मामा। आवा आज, आज तोहू के कचरा, तू का जनबा, हैं? बतावा ले, ई साँड़ पाले बा। अरे राम रे, टेलरवा गए लैट्रिन करे, पता नहीं का पतोहिया खियाए दे बा हरामखोर सरवा, एकदम मार पीज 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 पों, पों, पीज पों, का बताई, एकदम पेट सरवा खराब होइ गए बा। अरे पतोहिया रे, अरे तनी लियाव रे पानी ओनी, सरवा एकदम पेटवा खाली होइ गवा रे। अरे राम रे, अरे बरम रे, उसका एक दवाई ले आव रे। ओए नदी गाड़ू, तोहरे पतोहिए देखात बा, हम मर गए। कैसन पतोहिए बोला थे नदी गाड़ू, बुढ़वा लुढ़वा, ढकेल दम ना। अरे राम रे, कहे हमार पेट खजरत बा रे। का कह दे बा रे नदी गाड़ू, तो केहू पतोहिया? अरे कुछ ना करे बा, पेट धरत बा रे। का जानी का नानी है, जब से खिया पिया के बुढ़ऊ लुढ़ऊ के बस में, तब तक गड़िया झरे लाग तोहार। ये राम रे, जवन बनाए दे रही गुजिया, पता नहीं का पकौड़ी बनाए दे रही, और सब खाई ले, झराई लाग। अरे, हम इतनी बड़ी साँड़ ये सोके ना देखा थी, मामा पतोह बोलावत बाटा। उ का खिया पिया के तोके अपने बस में कैले बा रे, बुढ़वा लुढ़वा। अरे, तोके ना देखे दे, त का चौवाट है? चौवाई ने? हाँ? अबे हम जियत हई पतोह बोलावत है नदी गाड़ू तू। ला तहीं लेकर, जो। ई जमाना उल्टा चल गया बा। अरे जो, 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 जो लेकर तहीं पानी लेकर, अरे ना जाने हम एक साँड़ पाले हई। अरे तहीं जो लेकर पनिया का चिल्ला जाई। पानी ना तोहका आज हम आग भौरा और जहर पिया देब, जहर। पार कर देब जहर पिया के। अरे भाई। और उनका नानी के तू उज्जर चमड़ी लाए बाटे हेर के, हेर के देख के। तो नानी आके आग मुते हैं, के का चूल बर्तन करे के सूती बा तान के, हम दुनो बेला खाना बने खियावती, गाड़ झरत बा हमार तोहार, आ ओकर साइड लेते पतोहिया के। अरे नहीं, हाँ? तहूँ तो देख के लइका रे। चल के आज अलगावा, नहीं तो आज या तो तू पतोहे में रहा, या तो हमरे में रहा। आज अलगौजी होवे के चाही, नहीं तो आज बुढ़ऊ ना तोहर लोला फोड़ देब हम। अरे ये तो जान लिया। कहिए हमार, हाँ। ओसे तरह पेट धरे में जान ना रही, बस पतोहे के, तोहरे आँख फूट गई, तोहार दू दू टाक लगा है, हम ना देखा थे, पतोह देखात बा। अरे तोके बोलाए के है जे, तो सुनबे ना करी हरामखोर। अरे अब हम बहिर होई गए बाटी, अब हम बहिर होई गए बाटी, हमरे सुनाई ने, काहे पतोहिए और निगहिए चली गई ना। अरे नहीं, ऐसन बात ना हो। तै देख, ज्यादा मत बोला कर, तोर होई बा मोटकी बुद्धि, समझी कि नाहीं? हाँ, अब हम बुढ़ात है त मोटकी बुद्धि होई गए, वो नहीं है तो ओकर पतिलकी बुद्धि है, जे मोह के लेके रहो। अब आज चल बंटवारा कर, नहीं तो आज हम लोला फोड़ दिए। अरे राम रे, अरे कहाँ गए बोला बोला ओके, ऐसे लहगर हो तोके का कही है, जौन तक आज हम बंटवारा होए के रही, चाहे तू पतोहे में रहा, चाहे हमारी ओर रहा, आज बंटवारा तू घरे कई दे, बस इतने भलाई बा। तोरे ओरी आवे। नहीं, आज तू पतोहिए ओरी रहा, तू पतोहिए गुण गावत बाटा, का खियास पियास पतोहिए गुण हरदम तू गावत है, हम ही बड़ा परेशान है। टाइम टाइम से देत है ये। हाँ, वहाँ रे हम जानत है, आज नहु मामी के लोला फोड़ब तो हो रहा। अरे खाना वो ना के सुअरिया ये। हाँ? हम ना खाना देत है, हम जहर देत रहे। तै तो इतना मुँह बोल बोल के एकदम अडक खाई ना आवत है। देख कितना हम के हमार मोटाई निहारत बयू। अरे राम। हमार शौक सिंगार निहारत बयू। वो इतनी बड़ी लागर होई के कल के लमंडी आई के। हाँ। अरे राम चल। अब तू जियता है या? अरे चल, चल देखी तो। चला। सरवा बड़ा ढील परिये बाटे, काउ बताई। उसे कनिक अब से पानी माँगे, पनिया, पनिया लइके आओ रे। का रे, पनिया लइके अउती काहे? वो सुनत नाय। पनिया ना तोहे आग भौरा दे दे, पी के अघाई जाया, समझा? का रे, हम पानी माँगे हैं, कुल बर्तनवा हमें का करे के अगवा लाइके रखा थे? तोहार माई के पेट नाई भरता हमरे बन में, समझा? खाना बनाए बनाए देत है, थोकिया थोकिया रोटी रखत है, उनकर पेट ना भरत, उनके मन के खाना बा नाई। हाँ, तो मन के बनाई देवा कर ने। मन के का बनाई दी? जवन लाई के धरिए नून तेल उहे ना बनाई डाल के, कहाँ से अलगे से लाई के हम बनाईब? और ई बतावा, हरदम हरदम झगड़ा करे रही, हरदम उनकर भरत ना, हरदम थोथा गिराए रही हैं। और गाँव भर ढिंढोरा पुटिए, पतोहिया हइसे भोइसे बा, हमार बेइज्जत कई धइन आवत हइन हम्मे, हम रहब ना उनके साथे, अलगौजी होई ही लागे। हैं? अलगौजी होई? और का ना, अलगे होबै हम, रहब ना। अगर तोहे रहे के होई तू रहा, लेकिन हम चली जाब नैहरे त आइब ना, तलाक ले लेब तोसे, बताए देत हई। का रे, नशे में हई का रे? कैसन नशे में हई? अब्बे अलगाई, अब गाँव पुर का सोची? गाँव पुर हमें खाए भी तो रोटी देत हौ। जब गाँव पुर कहे, उन कहा थिन, गाँव पुर कहा थे तब नाय। हाँ, तो जानत है आपन आड़ी पड़ोस कितना अपने से जरत है। अब एक तनकी कहबी, चार तनकी फैलइहे बात। तू दुनिया देश ही गाँव देश देखा, हमें गाँव देश ना देखे बा। गाँव देश हमें परोसे ना आवत हो, जाना? हम रहब ना साथे, चली जाब नैहरे, नाय त अलगे होवा हमें लेके बस। ये आवत हइन मोटको भैंसियो, अब मटकत के जैसे लागत हट या 16 साल के बेटी हिनी, लाली लिपस्टिक सजी रही हैं। हम उनके आगे, हम तो लागत हम उनकर सास है, वो नहीं हमार पतोह हैं। अरे ऐसन काहे कहा थे, माई बाप हैं रे, ऐसे नाई कहा के। हरदम करेजा कोदो दर्रे रहे, ऐसन कैसन माई हैं, ऐसन सास होथिन? देखत हऊ बहिन, कमात धमात ना है, तनकी चार बात सुनियात है। अब हक हिस्सा ना दइहे त का करबू? चलबू नैहरवा में लेवे नेवासा? हाँ, काहे ना, नैहरवा में बनाए बाटे ना दिगाड़ू, कमाई कमाई अपने माई बाप के दिया, चलबा नैहरे नेवासा लेवे हमरे। आए बाटे। तोहरे डोहा लग जाए कमाई में और तोहरे जंगरे में, हइये तावन धइले तोहरे जंगरे में, ना दिगाड़ू ना। चला बुढ़ऊ हाली हाली। देखत है, एकरे लाज शरम बा, खटिया बैठी ससुरे के सामने। त का करी? ये से किते आही रे, नैहर से। करा जब चढ़ी गया, हम देखत है का सपना देखत है, बुढ़ऊ आवत है, ले आई आवत है। चढ़ी चली आई, काहे नेचर रही ना, पानी पचा ना है। देख सारे, देख कितना बोलत है ये। कह के सारे बोल ना पाउते, देख चुप रहो। अरे हम तो चुप कराइबे करी थे, अब का बताई, मेहरारू नई जमाने के हो ना। ई मामा का बोली तो मेहर बस्सा है, ओकरे गोड़वारी रही तो ओकरे मुड़वारी रही, ओकरे गोड़वारी रही तो ओकरे मुड़वारी रही। ई का बोली? इनके मेहर बस्सा कह दू, इनके नाई कहा था मेहर बस्सा है, मेहरारू कोरी चला आए लड़ाई। इनके नाई कहा था मेहरारू कोरी चला आए चढ़ के लड़ाई पतोहे से। अरे जाम जी, फरियात ना अब। हाँ, फरियाई ना, मोतियाबिन होई जाए अखिया में। का रे, उहे है जे जौन हम ये का रे? हाँ, जवन गरह 5 रुपये के बिस्कुट लेके देखे, उहे है। देखत ना है, चर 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 कैसे बोलत बा, ई पतोह है हो। हले, हले जुरवा। चढ़ावा हुए। जुरवा अपने माई के लगाए। चलन ना करा ना, आज ई आँख निकाल के गोटी खेलबी ही। हाँ, उनकर त हमरे बनाए नाई भरत, अलगाए बिदा। नहीं। हमार तोहरे साथे ना बीती। अपन भाई बाप बोला ले, ये से जो। देख ला ना दिगाड़ू, देख ला, अखिया फूटी गया बा, देख ला, कहा था ना, तोहरे हमरे बुढ़वा गलती होई। त उहे चाहत है ने, चल नैहरे में ले नेवासा। ऐसे मार देबी रे। तू कैसे गिर जात है ओके देख के? अरे मार दी सरवा सिनेमा भाई गिरे। हाँ, हाँ, ठीक है का? ये तनी आराम से कटी, साँड़ भा हो, ऐसे करत हऊ। नदी गाड़ू तो साँड़ बनावत बाटा, अब तक तोहार माई हमें साँड़ भैंसा बनावत रही। माई है। हमार मेकअप निहारत बाई, हमें जिए ना देत बाई। देख ला, देख ला। कहिए बकरवा सारे। बराबर 36 कला, कैसे तनी भर में कला देखावत है ना अपन। अरे। हमरो रोवई आवत। अरे जाए दी, जाए। जाए, जाए। ये तो नौटंकी घरे हम कुछ ना जानी बुढ़वा, आज फैसला होए के रही। अरे तो बताओ, का चाहत है ये बताओ। हम इहे चाहत हई, ई आपन बनावे खाए, हम आपन बनावे खाई। अरे मोटकी भैंसिया, सीधे सीधे कहो ना, पतोह के संगे हमार न चली, अलगे रहा, तोर भरत नाई बा, इतना बड़ा चार रोटी खात है, हमका दुई रोटी देत है, पेट कैसे हमार भरत? देखा, देखा, ई शरीरिया ही बतावत के दुई रोटी खात है, के चार रोटी खात है। तोहार बाप मामा देहे बा हमके खियावत बा। अरे जाए दे रे, अरे जाए दे। अरे छोड़ दे तू। अरे जाए, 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 जाए। अरे, अरे, अरे। अरे। देखो मोटकी के, मोटकी। अरे इधर ये ना आइयो रे, इधर ये ना आइयो, नहीं तब। हट के ना दिगाड़ो, तोहरा ही रात में ही दिन देखे पड़ा तुमन को। हट रे, जाए दे। तोहरे वाले मोटकी देखा चढ़ चढ़ के आवत है। लिया चली जाब अपने भतारे के ना रहू ही फैलाए के लेके। चुप रे। चुप रहा बुढ़ऊ, ढकनी से फरियाद ना, ए बुढ़वा। छोड़, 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 अरे मैया, ये की लागल हो? ससुरा देखी करा ना, ये फाड़ फाड़ के रख दे। हाथे तो बटबे करू चढ़े बिदा। अरे शांत रहो, ये शांत। लिया जो साले, लिया जो, लिया जो, हटाओ, हटाओ, आँखी के सामने हटाओ, हटाओ साले, हटाओ। काहे अरे सरऊ, इतनी लहगर मेहरारू रही होत न, पहले जाने होत न। तुम्हें तो घर है देखा, तुम्हें तो घर है, का वैसे ऐसे करत है? अरे साले, हम ना जानते ही, ई गोरकी चाम सरवा नीचे कर दे निकली। हमहू ना जानत रही, ई बुढ़वा ऐसे ठेकत के गरहा तेकरे इतना बारूद होई जाई, औते हम। ए, चुप। बुढ़वा के कहती, हमार मन से तू बहन ऐसे ही से बा। हाँ, तबे तो चढ़ी बाटू ना। चलती गाड़ा बुढ़ाई के बाटे ई। 70 साल के बुढ़ा, पुरनिया भवा करे, घिउ जमा बाटे मुँहे में। हमार बेटवा एकदम गाय हो, गाय, शुद्धि गाय। चाटा ही बेटवा के, जात है नहीं घरे। नैहरे जिन जो, नहीं तो भगा सर, भगाओ के भगाओ। हाँ, भगाओ ही लागे, भगाओ। सारे को भगाओ ही लागे। पहले सुन, नैहरे चली जाबी नहीं, तिहे कितनी प्रॉपर्टी है, का हुई? हाँ, फिर सही नहीं, बात है। नहीं तो जानत हिन, नैहरे में निवासन। लेकिन एकरे मोटकी भैंसी के साथे ना रहब हम। तो साले हम दूसर बियाह कर देब रे, छुट्टी छुट्टा करा। नहीं, 5 लाख रुपया हमार दे दे, हम मेहरारू छोड़ चली जाबे। कै लाख? 5 लाख हमार दे दे, हम अरे, 5 लाख तो कै सुन हो तो पता है तुम्हें? 5 लाख में बुढ़ऊ चार सुन होत है। अरे जा। पढ़ी ना है का? पढ़े है। बहुत पढ़े लिखे, जा। भैया बर्तन लेके है बाटी। बर्तन बाटा। कैसा चोर बा, है? गाय बा चोर। हाँ। भाग जाओ ना। बन्ने भाई आए हैं। रतिया जीत ना पाए, बाद में फरियाई बुढ़ा तो से। कहा था सोए रहबू ना, जहर मिलाई दे देब, खाए के निपुर जाबू, नटैया चाप के मुँह आए दे। अरे इधर ये ना, हाँ। नहीं तब भरी जवानी में तुम्हें ना रे, बुढ़ऊ। अरे हम बाटी के, अरे, अरे। नपोर दे इन्हें, बर्बाद हो जाए। तोहरे जवानी में मर जाबू, तोहे बुढ़ाए जाबू ना, एक लोटा पानी ना पूछब, झोटा पीन ले। हे बुढ़ऊ, ज्यादा चढ़ा मत, बताए देत हई। हाँ, हम पूछ ले जाए दे। मेहरारू, मेहर मौगन, नागिन है, नागिन। अरे तनी तो, नाग फनल अरे तनी रहा। नहीं मामा ठीक रहता, काहे के मामी चढ़तीन? पानिया हम देब बुढ़ैया में हट, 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 हट। कराऊ नहीं तो भंग लात है। हट, भग। ज्यादा, ज्यादा बस करा, ज्यादा, ज्यादा अपन लड़का है, ज्यादा। भैया तोहरे कहाँ लाग? अरे राम। ज्यादा अपन लड़का, तेज से मारे ना। नहीं सरऊ लायक होते तो कमन बचिए रहा हो। अरे अपन लड़का है, अपन। का थई हम कुल करब ने बुढ़ैया में, बेचारा तैयार है करे बदे। नहीं भैया, नहीं। अरे, उहे नाटिन बे, उहे नाटिन। सारे समझाई जो के भेज सारे नैहरे। हाँ। हाँ, ओकर नैहरे भेज देब और कह देबे कि अपने नैहरे, हम चली निवास ले भाई से बोल दे, जब तक सहू न सिले, सारे घरे हमरे ना आवे के चाही। नहीं राजू, ई गलत कहत है, उहे निवासा लेवैया है, उहू के। ओ। भैया, तै दिमाग से काम करे, हम तोरे साथे बाटी। हाँ। हाँ। निवासा ले। जो को पहुँचाओ, ओकर साथे। जात है।